शरीर उरीर एकदम सुखाइ जात है हमार, लेकिन अबे तक शादी नाहीं भई। हे भगवान, हमरउ शादी सेट कराइ द्या, कौनो बढ़िया लड़की भेंटवाइ देत्या, हमरो माथे हरदी लग जात है। साला बियाह नाहीं होत है, हमार दिमाग खराब है। यार भैया, एक बात कही यार। हाँ, कहा। यार, अपने भैया के सढ़ुआइन से ना, हाँ, हमार शादी सेट कराए यार। ससुर नहीं के। यार, अब घूस ले लिहा यार। अरे यार, अगर हमरे भैया के सढ़ुआइन होतिन, हाँ, तो हम ना कइले सदिये। क्यों रे? हाँ? बात सही। यार, कतो यार, करवावा यार, शादी बियाह यार, बड़ी बेइज्जती होता है यार, गाँव घूमी यार। कैसे हम करवाई? हम खुदे अबे रड़ुआ ही। यार, जौन अपने हमरे जोड़ी समारी के हैं ना, हाँ, सरवा में सथवा घूमे से ना, सारे बेइज्जती करते हैं, कहवरिन कहते हैं, देखा सार, बड़वा सोई के बाद एकर शादी बियाह ना है। हमरे तो ना भैया। बड़ी बदनामी होत है यार। अब का कही जाए यार, कहाँ शादी बियाह होए? उहे तो हमहू ना समझ पावत है यार, का यार, बताई? चला कतो हेरा जाए यार, शादी बियाह होए यार, नहीं यार, ऐसे रहबा ना, हाँ, इतना बेइज्जती करते हैं गाँव वाले, सरवन मर गया होए अपने से यार एक दिन। और का, ये कनवा सुनी थे तो ना, ये कनवा से खून फेंक। क्यों रे? और का? यार भैया, हाँ? सुन, ये फेंकवावा। का भा? एक काम रहा तो यार हमार। हाँ, हाँ, बोला। यार, काम। कहा था ही? हाँ। तोर भाई बियाह भव ना? हाँ यार, भत बा। भाई साहेब, हाँ? अगर तोरे भाई के कौनो सढ़ुआइन उढ़ुआइन हो यार, तो यार हमार बियाह कराए भाई साहेब यार। यार, तू सब एकदम पागल है यहाँ का? हाँ? कराए भाई साहेब, कराए दे यार। अरे यार भैया, अगर हमरे भौजी के बहिन होती ना, हाँ, तो सदिये का तोसी कराइत? हाँ? हम खुदे कइ लेइत। क्यों रे? हमारा बेटा खुदे नहीं भैया है। मतलब कि सढ़ुआइन नहीं है? हाँ यार। अरे मौसी उसी की बिटिया हुई है यार। अरे यार, एकदम पागल है का? नहीं है। तोरे, हाँ, भौजी के आरी बगल कतौ हुई है? नाही यार, कतौ नाही। अब का हम जाते ही टहरते ही का? अरे, पूछा अपने भौजी से यार। भाई पाई नहीं रही हुई है। अरे, तू सब तो गए रहा बरतिये, का तू सब नाही गए रहा? का बात है? का रहे यार, लेकिन हमसे रतिये चलाए रहे ना। और का, चाउमीन ले आओ रहा ना, गठिया रहे चाउमीन। हाँ। मसाला तब। तब बतावा, चाउमीन जब चोरउबा भागते उबे करबा। यार, अच्छा सब बात छोड़ो, जौन होई बीत गई, जाए दो का। हाँ। अब आगे के सोचो यार, बियाह गवन कैसे होए हमार, तोहरा, हाँ यार, दिमाग लगावा यार, कुछ दिमाग में जुगाड़ उगाड़ हेरा यार। तीनों जने के नाई भवा। तीनों जने राड़ू है यही। हाँ। हमरे सरवा बड़ा टेंशन होत है रे आज। यार, खाना ना खवाओ तो यार, ये अमीरों में। अरे रुका, अब चुप रह जा, सोचे ही दे, केकरे सढ़ुआन बाटे, केकरे कहाँ लड़की बाटी। हाँ, सोचा, सोचा। हे भैया, ही। हाँ? एक मिलिक सढ़ुआइन है। केकरे? मुत्तुआ के। का बात कर रहा है यार? हाँ। लेकिन यार, हम तो कभो ना देखे यार। हाँ, अगर बात चलावा जाए ना, हाँ, तो एक आध जने सेट हो जाए। का बात करा? और का? बा ना सही में? हाँ यार, बा। क्लियर है ना? अरे यार, आवत जात है। 100% विश्वास है ना? जा राजू, हमका पागल समझे है का? आवत जात है। नहीं, नहीं, पागल ना समझे। अगर ये खाए, हाँ, तो अगर तीनों जनों से एक जने जुगाड़ लग गया ना, हाँ, तब पर धीरे धीरे, हाँ, जुगाड़ आगे बढ़ जाए। बोझा हटत रहे। रुका बताई, एका हमका ना पता है कि एक खा है, कई खा है। अच्छा, यो ना क्लियर है। हाँ। अरे, ओका देखे ताके यार, न्याय निक उबाग न्याय हो। अरे भाई साहब, विश्वास न मानत जावा ना, हाँ, इतना मस्त है ना, इतना गजब का है। अरे, देखते ही मान त लार चुए लागे। थाम, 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 जोसा मत यार। हाँ, हाँ, हाँ। हाँ। और ये सरवा, ये कई ब्या। इनसी से पहले हम चला जाए और अपन सेट कर ले। ठीक रहे, हाँ। अरे, तब तो हम अकेले ही जाई, हमार सेट हो जाए। अगर ये सारे कुल मिलु गए ना, तब पता नहीं केकर सेट होए। का हो, का सोचत हाथ गए? चला जाए? हाँ, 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 चला तब। चला। हे, हे, एक काम करा। हाँ। आज ना चला जाए। हाँ। भियान चला जाए, ई सब शुभ काम है। हाँ, सही कहा था। हाँ, नहाए धोए चला जाए। शुभ काम है, नहाए धोए पूजा पाठ के चला। और का, हाँ। हम तो भियान जाब संडे मंदिरिया पे, हाँ। 1 किलो लड्डू चढ़ाओ, हाँ। अगरबत्ती, हाँ। तब आओ। हो जा भाई साहब, पूजा के तब जा। चला ठीक है, भियान पूजा पाठ के चल जाए। हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है। अरे राजू, मेहरारू वाली बात है। हाँ, हाँ, जा, जा घरे। हाँ, अब जाए काम बना बा। इन्हन सारन के तो बहकाए भेज दे, कहे भियान आया। अब हम जाए अजुई सेट के चला आई। क्यों रे? हाँ। भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे भौजी, कहाँ तई? हाँ, का कहा था? रहा जाए दे, का कही, अब लाज लागत है। कुछ लजा ना, बोला ना, जौन बोले का है। बताई? हाँ। तोहरे बहिन ही? हाँ, हिन तो काहे के? हमार सदी कराई दे तू। सदिया ना, भगवती गाड़ू चला जाइए से, सकल सूरत देखे है अपन आईने में। अरे कराई दे तू ना। देखे में नीक लागत है। हमार बहिन इतनी नीक नीक यहाँ है, चला जाइए से बता दही। अरे कराई देबू का कटियाबू का? कहा दे उठ के चला जा। मार दिमाग जिन खराब करत। बस, जात ही। बतावा ला, पता नहीं कहाँ से लोग खलभारी आई यहाँ। हमार बहिन इतना पढ़ी लिखी है, चलिए इनसे बियाह कराई है। भौजी नमस्ते। नमस्ते। और भले हो? तू के है? हम मुतई भैया के दोस्त हैं। ओ बाटे ना घरे, तू खसका हियाँ से, जब अइहैं तब आया। अरे हमार भौजी काहे गुस्सात हो, कमवा तुहिन से है। कौन कमवा हमसे है? एक बात कही? हाँ, बोला। सुने, तोहार बहिनी बड़ी नीक है। हमार बहिनी नीक है, का करबा तू? हमसे बियाह कराई दे। कहा तो हियाँ से उठ के चला जा, नहीं हमें गुस्सा लागत है बहुत तेज से। अरे का गुस्सात हो, करा सकल सूरत देखे यहाँ पर। अरे। लखल बाड़ी चला आया हमारे बहिनी से बियाह करे। सकल सूरत से का मतलब है? मतलब हमसे है ना? उठ के जा तो हट जा हियाँ से। कराई चला जा। चला जा हियाँ से उठ के। हाँ, तो का मार तो चला जाता है। बतावा ला, गाँव पूरा लखल बाड़ी हमरे बहिनी के पीछे पड़ गया है। कहा तो अबे चला जा, अबे खड़ा है तू। लखल फाड़ी जिन कहा जाता है। हाँ, चला जा, आया जिन दोबारा देखाई जिन पड़े। बतावा ला, सब मिले बियाह करे भी दुबरा गया था, और सब मिले आए हमका परेशान करे हैं। इधर के समझावे? भौजी, नमस्ते। हाँ, बतावा। ई तो बतावा, का तू बियाह करे बदे ना आया यहाँ? अरे भौजी, एकदम सही पकड़े हो, एकदम सही। इधन सब मिली बियाह करे बदे आवत है हमरे लगे। रह जाए इधन साथे गेम खेली कौनो तो। अच्छा, एक बात सुना। हाँ, हाँ। हमरे तीन तीन बहिनिया हैं। का बात करू, तीन तीन बहिन? और का? लेकिन उधन एस तेस घरे में ना जइहैं। हाँ? जेकरे पैसा कौड़ी खूब रहा, जमीन जायदाद रहा, उधने घरे में जइहैं। अरे, तो हमरे कौन पैसा कौड़ी कमी है? एस कैसे मान ले कि तोहरे पैसा कौड़ी आए? बिहान तू लेके आवा, देखावा तब जानी है। अच्छा, बिहान लेके आई तब देखाई? हाँ, देखावा तब बियाह करा देबे। पक्का ना? पक्का, पक्का। ठीक बा। हाँ। हम जाते बिहान सबेरे तोसे मिलता ही। ठीक है, ठीक है, जा। जाते हैं। हाँ, जा। नमस्ते। नमस्ते। बियाह कराए दो भौजी। हाँ, ठीक है, करा दो, हाँ। पैसा लेके आओ, देखावा तो। ठीक, ठीक, ठीक। सुनते हैं भैया? हाँ। काल हम गए रहे मुतई की। गवर हमका बताया ना यार तू लेकिन। अरे यार, तू रहबे न कहा, मिलबे न कहा हमका। अच्छा। गए रहे हैं, हाँ। उनकर मेहरारू मिली रही। हाँ। हम उनसे कहे हैं कि अपने बहिनी के साथ हमार सदिये कराए दे। तब का? तब तो उ सुनते ही मान ना, हाँ। एकदम लाल हो गई। अरे भाई साहेब, तुरंत उ माई बहिन नेवतैया। क्यों रे? अरे भैया, कहा बाटे? हाँ। कहा था तोहरी जैसे ना आवारा के साथे हम अपने बहिन की शादी करब, हमार बहिन इसके सहाय। अरे भैया, इतना हमका बिगड़े, इतना गरिया, कुछ पूछे के ना। हम सुनते ही मान ते डर के भाग गए। एक बात कही यार। कहा, कहा? काल हम मुतई बहुत लग गए रहे। अच्छा, का भा? यार, जौन बतिया तू कहा उसी ना, हाँ। वही बतिया हमहू कहे। अच्छा। यार, सुनते ही मन गुस्सा आ गया यार, हमको दू झापड़ मारबो करे से यार। अच्छा, मार दे। हाँ यार। कहा? हाँ। कहा, आपन बहिन हम तोरे साथे कराओ, लोखा लफाड़ी के साथे। अच्छा। का शादी कराओ ना, मार के बाद खुद बिगड़ से यार भाग गया तब यार। हाँ, हाँ यार, ऐसे यार, बहुत बेइज्जती कराए से यार। अरे भैयो, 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 भैयो। अरे का हो भैया तोका? अरे भाई साहब, तू सबे कुछ सुना नहीं आए? का? नहीं, नहीं सुने। अरे भाई, तू सुन भैया करा? ना। अरे यार भाई साहब, विश्वास माना ना। हाँ। अब भाई हम मुतई बाबू की आवत है। अच्छा? हाँ। ये ना हो गए मुतई की। का बात? तू से करा का? हाँ यार, हम सब गए, हम तो डांटे गए, गरियावा गए, तो मारू खाइए। अरे धोखा कर दिया हमारे साथ है ना? अरे यार, तू मिलबे ना कि हाँ। तो बस एक हमसे बहुत है रास्ता, गली, गली, मोहल्ला, मोहल्ला है। अच्छा, अच्छा। हाँ। सब बात छोड़ा। हाँ, बतावा। सुनावा। भौजी का कहीं जानते हैं? का? उनके भौजी बियाहवा कराए दे तू। हाँ। अपने बहनिये से। हाँ। कहीं तू सब जने हमारे बहनिन के पीछे पड़ गया। हाँ। हमार बहनिन का कौनो ऐसे सही? हाँ। हम कहे बहिनिन, मतलब एक खैन कइयो ठे। हाँ। कहीं एक नाय, हाँ। तीन तीन ठे। अरे यार, तीन तीन ठे? दो, तीन। यही बीते हम तोरे से खुशी खुशी भागा चला आवत है। हाँ, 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 हाँ। लेकिन भाई साहब, एक दुख वाली बात कही नहीं है। का? कहीं न धन बिना पैसे के ना जाएंगे। आप बताओ, पैसा वाली। भाई, हम तो, हमरे पैसा बा, पैसा लग जा। आज का हमरा ना का, हम लग जा। यार, हमरे बाटे। मेहरारू पावे खातिर हम पैसे तुरंत लग जा। भाई साहब, हमरे रेता गिट्टी गिरवावे खातिर पैसे धरी जाए, भले जाब हम तो। भाई साहब, हमरे घर बनवावे खातिर पैसे रखी है। अरे भैया, तोरे सबके घर और रेता गिट्टी के हमरे जमीनिये लिखावे खातिर रखी रही है। हाँ? वही ले चल। एक काम कर। हाँ। भैया, भौजी की सबके पहुँचा जा, पैसा ले ले। चला, ठीक है। ठीक बा? ठीक है। आवा। चला। जा, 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 भैया मिले हुए। नमस्ते भाभी, नमस्ते। नमस्ते भैया। एकदम ठीक। तीन जने आई हैं। तीन जने? हाँ। अतिल बात ना, पैसवा नौ जग लगे रहा ढेर। हाँ। आ तोहरे बहनियो तीन ठहिन। हाँ, तीन ठहिन। ठीक जा, ऐसे कहन हम लोग चला यार, पैसे वाला देता ही, यहीं सब पैसे भरे। अच्छा, ये सब पैसवा है? पूरा भाई भरी है, करेंसी 2000 के। अरे, तू तो तब तो बहुत बड़ा आदमी है तुझे भैया। बहुत बड़ा आदमी है तुझे। माँ बहनिया खुश हो गई हैं। अब क्या बात करी? और का? एक काम करा जाओ। जल्दी से अपन बहिन बुलावा। फट से बुलावा, बियाह करावा। जल्दी बियाह करवावा। पहले सुनो जा। हाँ? एक काम तो से करा। का हो? बैगी हमका दे दे। हाँ, हाँ, लत रे। लाओ, पैसे वैसे देखी पहले। बा, बा, देखे वाली बात नहीं है। पैसा बच्चा ना है, पूरा पूरा असली है, बैग भरी है। करेंसी तो 2000 का है। हाँ, अच्छा, एक काम करत जा। हाँ, हाँ। जा, जा घरे। हाँ। कल नहाए धोए के 9 बजे आवे जाए मेरे घरे। ऐसे चलब नैहर लिया चलब तीनों जने, तीनों जने बियाह करा देब ना। क्यों रे? नैहर चले पड़े? हाँ, वही कहीं ना गई नहीं। चलो ठीक बा। एक हाँ, तब तक हम तीनों जने के। हाँ। एक साथे तीनों जने के विदाई। तब तक हम ना बियाह तैयार कर ले, ठीक है? हाँ, हाँ, कर ले, कर ले, तैयार कर ले। चलो, ठीक, ठीक है, ठीक है। चल दे भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। हाँ, हाँ, हाँ। आवा जरूर जाए 9 बजे। अरे पागल हो, इतना पैसा दी नहीं। एक अपना भुला भैया। ठीक है। हाँ, अब हमार काम बन गया बा। लागत है धने के पास दिमाग ही ना आया है। बतावा, हमरे एको बहिनी ना आई है। एक दाग उहे मौसी के बिटिया आए रही, उही के देख के धन पगलाए चुका है। अब तो हमार काम बन गया, इतना पैसा कौड़ी पाए नहीं। अब चलत ही घर में ताला वाला मार के फरार हो जाए। लौटा भी एक साल बाद, तब तक तो धन भुलाइन जाए। क्यों रे? अब जात ही एक साल हेरत जाए तुसे। भाई साहब, ये जान ला, जब बियाह हो जाए ना, सीधे जा मनाली हनीमून मनावे। कहाँ जा पता है? हाँ। आबू धाबी। अरे बाप रे। बहुत दूरी और का का व्यवस्था है यार हनीमून मनावे। ऐसे वो ऐसे लागे, और तू कहाँ जावा हो? हम जा प्रतापगढ़। चल, ये रह गया। के। तू मड़ई मनउबा। अरे भाई साहब, जिला है अपन सब। चुप रहा। लेकिन एक बात है, कुल तो बढ़िया पर प्रतापगढ़ है। और का? सही है। अरे छोड़ा। भौजी। बुलाओ भौजी के, भौजी। ए भौजी। ए भौजी। क्यों रे? भौजी। अरे यार, जल्दी बुलावा यार, भाई साहब यार, बुलावा हो। ए भाई, हाँ? वो देखा, किस ताला मारा? अरे भाई साहब। अंदर वो देखा बाटी। ए सरवा, अंदर वो ताला मार रही रे। भाई साहब। ए भाई, ये। ए भैया। ए भाई, ए भाई, हमको लागत है मेरे तोरे साथे धोखा भा यार। यार अम्मा यार, पैसे लागत है लग गई नहीं यार, फरार हो गए। ये सार का है तो बाबूजी के। अरे हम नहीं के यार। सारे हमारे घर के पैसा रहा। अरे भैया, हमरे घर के रेता गिट्टी गिरवा जाते पहले का सारे बारह ये। भैया, हमके क्या करते हो यार? अभी हमारी। पूरा, पूरा उड़वा जा पैसे। हमारे घर के पैसे का। अब घर वाले बहुत मारिए यार, पैसे चुरा के। बोलिए रे। अपन ये साइड की किडनी बेच दी रे, जमीन लिखावे खातिर। अरे, चूरी मारब सारे किडनी तार फेल हो जाए। चला घर में। सारे, अब घरे में मारा जाए। भाई साहब, हमार जाए के मन नहीं करता। ये जगह हमार 5 लाख रुपये गई बे। तोहार तो 5 ही लाख गा, हमार 6 लाख गा बाटे। चला भाई साहब। अब चलाओ। अब भाई साहब, तुसे जात जा, ई जमीन हम कब्जिया ले, भाई, हमार 5 लाख रुपये गए। अरे भाई साहब, हमार 5 लाख रुपये। अरे भाई साहब, जात जा तुसे। हम न जा। ए भाई साहब, अभी तो।